कबे, ए, रुक, भागत जिन। साहब, पैसो ले ले, छोड़ दे। रिश्वत। घूस दोगे हमें? ना सर। हाँ। अरे, जान पहचान बनावत है। कैसे जान पहचान बे? कैसे जान पहचान? कैसे जान पहचान? हाँ? कहो भाई, जय राम। जय राम भैया। का हाल है? ठीक है हमार, लेकिन यार पहचानत ना है भैया। हमका ना पहचानता है? ना है भैया। अरे यार, उतना भंडरवा मिला रहे, याद करा। भैया, भंडरवा में तो यार हम ढेर जने से मिला रहे यार। अरे तो यार, हमहू मिला रहे तोसे। तू मिला रहा है? हाँ, हाँ। भुलाई गया हमका लगता है। मिला रहा हो भैया, ध्यान ना आवत है यार हमरे। कहाँ से लौट्या? बाजार से लौटे यार। ये दोपहरियो में? हाँ यार, बहुत गरमत है। रुमाल उमाल ना ले का, हाथ से पोंछत है? ना ले यार, तू ले आ भैया। आ यार, ना नेकी वो पोंछ पोंछ ले, पोंछ ले बढ़िया से। हाँ, एकदम बढ़िया से पोंछ ले। No, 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 no. अपन काम होइ गया, चाहे चीन्हा चाहे जिन चीन्हा। चला, एक मोबाइल तो मिली 20,000 का, कुछ ना ले यार। तो यार, एकदम भिखारी ना हमका लागत है, पैसो ना ले यार। बंजनिया निकाल दे क्या? ना होई, हम पेट हमारा ज्यादा है। चलता ही, हाँ? टाटा, गुड बाय। अनजान आदमी से सामान न लेके चाही। ये हमरे साथे का होइ गया, चक्कर आवे लाग। अरे राम हो। आए, हमार मोबाइल का होइ गए? हमका लगा तू मनइये लेके चला गा का? अब का करब हम? एक ठे मोबाइल पाए रहे, माई बाप बेसाए रहे ने, वो हमको हेरवाऊ दे, घरे जा तो पीटो जाब। हम अपने गर्लफ्रेंड से कैसे बतियाब? ए भैया, कहाँ गए हो? मोबाइलिया दे देते यार, जहाँ हो भैया। हमका लागत है गए हमार मोबाइल। कूटा जाब घरे अब। कौनो दिखाता ना है यार, उड़ा के चली बताई। परदेसिया आवत है, जुगाड़ सेट कर लिया अपन। अरे परदेसी, जय राम। जय राम भाई के जय राम। का हाल है? सब ठीक है यार, पर तू के है भैया, पहचानत तो ना है ना यार तोहका। तू हमका ना पहचानता है यार? नाहीं भैया, ना पहचानता है। अरे यार, तोहरे बुआ के बिटिया के मतलब रिश्तेदार। अरे तो यार, इतने लंबे रिश्तेदारी कबो गए ना है ना यार, तो कहाँ से पहचाना? अरे यार, अपने बुआ के जात है ना? अरे हाँ यार भैया, बुआ के तो जाई थी यार। हाँ, तू ही हमहू का रहे, मिला रहा तू। मिला रहे? याद ना आवत है यार भाई। अरे यार, तू परदेस का चला गया, भुलाइ गया हमका, रिश्तेदार के भुलाइ गया। अरे यार भैया, जब ना याद आवत है यार, एमा बहस करे कौन मतलब है यार भैया। चला ठीक है, मान ली तू है रिश्तेदार, बस भैया। अबे हम ट्रेन पर से उतरा ही, सीधे घरे जाए द भाई, भूख पियास बहुत तेज लागी है। अरे यार, कुछ खर्चा बर्चा कइ दे यार, परदेसिया है यार। उहे निहाद यह है कि जौन गाँव बसा ना, भिखारी पहिले आई है। अरे यार, आओ चली। अरे नाहीं भैया, हम तोका पहचानत ना बा, तोरे साथे जाए ना सकी तब। फिर यार, वह कहि दिया ना, छोटी बात, पहचानते ना यार, पहचानते ना। हम तो यार तोका पूरा बतावत तो ही, बुआ के यहाँ तोरे नेवता पड़ा रहन बियाह ना। हम यहाँ 3 साल पहले पड़ा रहन बियाह। बस, बस, वही बियाहवा में। का हो? जब जयमालवा तू गए रहा, याद करा, जब कहा हमार फोटोये निकाल दे, हमही निकाले रहे हैं। यार, तू निकाले रहा यार, उ तो कैमरामैन से कहे रहे यार हम। अरे, तो कैमरामैन अपन कैमरा चलावत रहन, मोबाइलिया। हाँ यार, एक मिलक मोबाइल तो दे रहे हमके, भैया, हमार फोटो खींच दे यार। हमहिन रहे, लेकिन तब हमरे बार रहा नहीं, ज्यादा तू कंफ्यूज है। अब भाई बार झर गया है। हाँ यार, चला भैया, ठीक है। पर यहाँ यार भाई, देहतिया में बहुत जौन आटे गर्मी है यार, बर्दाश्त ना होता है भाई। हाँ, वैसे अब तो वहाँ मान ला घामे में दोपहरिया में। हाँ, शहरवा में भैया एसी में बैठे बैठे आप एक काम करी, 50-60 हजार रुपया तनख्वाह मिल जात है। अरे तो कह देते यार, टमटम बुक के होता, छोड़ देत घरे तक तोहका। कौनो सारे हम यहाँ में ना बने मुँह आवे में यार। हमका फोन के होते यार। अरे यार भैया, बस करा भाई, अब जाई। गरमा तान तो खाते ले, पसीनो पोंछ ले ढंग से यार। केमा पोंछी तोरे? ले रुमाल ले यार। अरे यार भैया, बहुत सही काम किया भाई। अरे यार, रिश्तेदार है भाई। No, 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 no. यही सरवा नइका, ई तो मेहररुआ दुआरवा बिछा दे रही, का घाम बहुत तेज हो गया हैं? अरे तो हम तो रास्ता में पड़ा ही, अभी घर में ना पहुँचे। ई कौन आ साला? अरे राम रे। No, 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 no. बाटे सब कुछ। ई सरवा कैसे बेहोश हो गया है? ये बहुत तेज गंधात या ई रुमलिया। ई मतलब साला रिश्तेदार, रिश्तेदार कह के हमका लूटे आ रहा नी, चोरा का? रुक जाता, इस तरह ना। हेलो, हाँ साहेब। कहत ही साहेब, ही का कहत हैं, चौबेपुर तिराहा पे चला हमें। अरे साहेब, एक ठे चोर है, बहुत बड़ा है। ये जान ले साहेब, रुमाल देखा के चूना लगा दे। आवे साहेब जल्दी। रहा बच्चा, तोहका बताई थी। कबे हे? ए, ए बे। हाँ। कबे, ए, रुक। भागत जिन। चोरी करबे तू? साले रुमाल सुंघा के लूटे के चक्कर में आ रहा तू? हैं? नहीं भैया। नहीं भैया, रिश्तेदार, रिश्तेदार कह के आ रहा है, रिश्तेदार का लूटा है। अरे हम तो रिश्तेदार है भैया। रिश्तेदार नहीं, सब है साले। रुक जा भाई, आवत है हमरे एक मेहमान बुलाए ही। तू जौन आटे, ई का रे? ओ हो हो, बेहोश करे वाली ऊ आटे। रुक जा तो। नहीं, ओकर मार के चेक कर ले एक दाएं। सूंघ ले भाई एक दाएं। अरे साले सूंघ के देख ले, बाटे ऊ परफ्यूम वाली ने। परफ्यूम ऐसा तो हम बहुत देखे हैं भैया। अरे भैया, एक दाएं कहत ही आप सूंघ के देख ले, ओका फेंका जिन भैया ऊ। अरे नहीं, का चाहता साले, फिर बेहोश हो जाई, जाना तू निकल ले। नहीं भैया, सेंट आटे ऊ यार। सेंट ना बा। सऊदिया से मंगाए रहे। हाँ, होमा लिखा है का बाटे। फोन तुम ही किए थे? हाँ, हाँ साहब, हम कह रहे। छोड़ दे यार। छोड़। रुक जा तो भाई, पता चले। बहुत गरीब आदमी है भाई, मरिया लग हाँ, हाँ, ठीक है, गरीबे सही है तू भाई। खड़ा पहले। पौबे तब उठ, खड़ा हो, खड़ा हो। क्या कर रहा था ये? साहेब, हम परदेस से लौटा ही कमाई के। हाँ। तो साहेब, ये रिश्ते, मतलब रास्ता में मिलेन है। हाँ। कहेन हम तोरे बुआ फलाना ढेमाका गिनाए लगियन, कहेन रिश्तेदार ही। हाँ। तो हमका पहचान ना, ना, हम कहे नहीं पहचान ना, ना भैया। कैसो कैसो बात में यकीन दिलाएन, हम कहे गरमत बहुत आए। पर साहेब, हे आई रुमलिया। सूंघ के देख ले साहब का। साहब, इस टाइम तनिक पसीनवा पोंछ ले साहब, पोछे मेड़वा ऐसे घूमे लाग, अखिए के सामनवा अनियार। अच्छा। साहब, उठा था, देखा था ये। हाँ साहब, ई है या, ई है या। अबे, साले इतना बड़ा फ्रॉड कर रहा है यहाँ पे, हैं? अब ये जान ला साहब, का बताई, बच गया हमार, जान ला, बैग में 1.5 लाख रुपया और 50,000 के फोन है। अरे तो पैसा लेके ऐसे कोई चलता है? का करी साहब, गए रहे बैंक में लगवावे, सब कहेन शनिचर आ सेकंड सैटरडे हाँ। बंद है बैंक। अच्छा। हाँ साहब, आज हमका आवे के रहन। तो ये बताइए। हाँ साहब। जब तुमको पता है कि ये हमको नहीं जानते हैं, तो कोई कुछ देगा, खा लोगे, उसके बाद ये रुमाल दे दिए, उसके बाद अपना चेहरा पोंछने लगे तुम। अरे साहब, बहुत बड़ी गलती हुई है साहब, आज के बाद इस तरह गलती ना हो साहब। पकड़ इसको, इसको पकड़ पहले। साहब, ये जान ले, ई तो भगवान के मेहरबानी रही साहब, कैसो बच गए हम। पता ना कैसे एकरे नकिया रुमालिया सुमरिया पड़ी रही। कैसा पड़े बे? हाँ? साहब, ऐसे। अबे। साहब, छोड़ा जी, नहीं। साहब, आपने पूछा था। एक काम कीजिए। हाँ साहब। आप ऐसे पीछे से पकड़िए इसको। हाँ साहब, पकड़े। साहब, बताओ तो, मारे दिन बताओ तो। हाँ। चल बता, साहब, बता। जब ये पसीनवा पोछन ना, हाँ। जब इनके चक्कर आवे लग, पता नहीं कहाँ से इनके गैस निकल गए, धुरधुरान, तो हमका गंधान, तो हमहू दबाए लीन, भुलाई गिरे साहब, कि हम मिलाए। साले, कहाँ पे लाते हो, कहाँ से लाते हो ये सब चीज तुम लोग, हैं? कहाँ से लाते हो, कहाँ से लाते हो? साले, चर्बी है तुम लोगों के अंदर। चर्बी ना साहब, हमका लागत है सारन गैंग चलावत हैं। साहब, और कुछ ना है ना। ये पैसा कहाँ से आया? अरे साहेब। पैसा कहाँ से आया? साहब, छोड़ देउ पैसा जा। अब साहब बतावा, जे 50,000 के नौकरी करता हूँ, इतना पैसा जेबी में लेके ना घूमते हैं, जितना ये घूमत है। फोन चोरी किए हो, कितने लोगों के साथ ऐसे किए हो तुम? साहब, केहू के लगे ना है। झूठ बोलोगे। साहब, हम तो कहते ले चल के बंद करके इतना मारा, इतना मारा ना। बता जल्दी। एक मिनट शांत रह साहब, तनिक साइड में आवा। नहीं, साइड में हम नहीं आएंगे। साहब, पैसो ले ले, छोड़ दे। रिश्वत। घूस दोगे हमें? ना साहब, घूस ना होए। तो क्या है? अरे, वो जान ला, मिठाई उठाई खाए ले होगे। अच्छा, मिठाई है। एक काम कीजिए, चलिए बैठिए गाड़ी पे, बैठिए, अभी बताते हैं तुमको, थाने में बताएंगे हम। चला भाई साहब, रसगुल्ला खवाएंगे तोका, चला। साहब, थाने जिन ले चला। ये साले, तुम दिमाग खराब कर रहे हो। दिमाग ना खराब करते साहब। हाँ। अरे, जान पहचान बनावत है। कैसे जान पहचान बे? कैसे जान पहचान? कैसे जान पहचान? हाँ? हम महाराज जिन जान पहचान रहे तो आगे काम देब ना हम। नहीं, हमें काम नहीं करना, हमें ईमानदारी से काम करना है, ठीक है? साहब, जौन अरे, मतलब आपका अपने अंगुरी पे नचवइया है, कहा था काम देब। साहब, जौन पहले दरोगा रहे ना, उनसे हमार जमत रही, आप नए नए आए हैं कहाँ? हाँ, तो बोलो मत फालतू, ठीक है? हम बहुत ईमानदार हैं। चल बैठ, पीछे बैठ। साहब, हम चलते ही। साहब, चप्पलवा ले ली ना, हुआँ का। अबे साले, भाग जाओगे, पकड़ के जाओ। साहब, हम चप्पलवा लाके देते हैं। हाँ, चल, बैठ। ले बे चोरवा। गोड़े में डाल। गोड़े में नहीं भाई, सब डाला। साले, तुम्हारा दादा है वो। दादा न है साहब, थोड़ के मिस्टेक होइगी, भूल गए बस। हाँ, चलो, अभी मिस्टेक हम तुम्हारी सही करते हैं। चलो। चलते साहब, नमस्ते। हाँ, चलो, चलो, अभी तुम्हें थाने में बताएंगे।